पेड़वन में पानी छोड़े के परे। घमवा में एतना सुबेरे वही सींचे रहन, मुला जब कहा अक्कौ पानी हमें देखात हुए गमला में, अक्कौ पानी ना देखात बा। वैसे घामे हुअत बा, काव करबे करे। मन कहत बा मोटरवा चला के एकदम भर दी सबन गमलवन का। ए हाँ बहिनी, वैसे फूंके लायक गर्मीए होती बा, काव करबे करे, कहत तो हई। यतना दोनों जून हमरे गमला भरा जात है, पौधा में पानी डारी थी, मुला जब कहा अक्कौ पानी में। देखत या बहिनी, तुलसी हमार एकदम ऐसे झुराई गए। देख लिया बहिनी, हमरे तुलसी माई खा लिया है, ये मेर के हमार तुलसी माई है गई। अब जो किंचा बारिश वारिश हुए तो हमार तुलसी के पेड़ हरिराए, आ नाही तो केतनो सींच दिया, ऐसे झुराई के एकदम रहटा हो गए हैं हमार तुलसी माई, का करबे करी। अरे हे मटका दुलहिन, मटका दुलहिन। केहू बलावत बा बहिनी, जैसे तोहरे सब सुने हो, देखी तो के आए। हाँ बहिनी, केहू न केहू रोज भिनौखे फाटी परात है। अरे दुलहिन, ए मटका। खतिया बहिनी, हमरे गौंवा के मनैवन के ना अकिलिया में पाथर पानी पड़ गया बहिनी, सब मटके वाला ही है। का आए हो ना उनैया केस तू भिनौखे? अरे बहिनी, भिनौखे ना आयन है, मन के जौन तोहरे पट्टीदारी नहीं है ललका, नहीं के बहिनी जानती है ललमती के बाटे उ लावा आवा भूजे जाती है बहिनी, वह जनाई ही कहीं जा बताए आवा, वह आयन बतावे। अबे किंचा टेम निकाल के चली आए, वैसे बहिनी उन्हों बुलाए लियो दखिनहा का। आगा बूढ़ा तुमका कहे यहाँ तो जा तू नेवता दिया, हम का करे बुलाई? अरे बच्चा बलाए लिहू, चलत चलत गोड़वा बहुत पिरात बा जानू, पूरा पाहिन कुलती जनउआ गवा बाटे, यह जान ले कि गोड़ एकदम पाथर हो जात बा। तो कमात ना आया है, सहालक में ये तहार कमाही है, तो बिना मेहनत के कमाबू? अरे बच्चा बलाए लिहू, चलत ही टाइम ना अब। जा, जा बूढ़ा टेम निकाल के आऊ, आए पाऊ तो। जा आयु जरूर। जा बहिनी, जब अपन काम कइके छुट्टी पाऊ जब तक जाबे, ऐसे थोरो बा। हैं, भतवान नहीं बा, तनके नहीं बा, कौनो हमरे बिना अपन टहल के हे जाब न हुए चाही जवन। ला, ला, ला। कहो ना ठकुराइन, पट्टीदरवन में जनायु नाय, केहू अउबे नाय भा बही पट्टीदरवन में। नाही बहिनी, जनाए के तमायन सबका तो हम कहन है, एक एक जनी का। अब क्या का कहू बहिनी, मोटका तो वहीं देखाबे नाय भई, न मोटका आई, न दखिनहा आई। बतावा, अपने कुल परिवार मेर के कैली, हाँ, ऐसे बियाह हुआ थे। अरे हे बूढ़ा, हे हल्ला न परा, हम आई गएन, आई गएन। का भाई बूढ़ा, तनी जोर से हल्ला परी, आप केहू जनाए, आप केहू जुरते थोरो फाटी परे, हैं नहीं ता। अहे बहिनी, अगवा सबके गए है, पछवा हमरे अबू न बतावा, नाती के बियाह हटे, कैसे करे के चाही भाई पट्टीदारी में, तो आगे जानत रहू जैसे अबू वैसे हम अबू बेटा बिटिया के, हैं, एकदम ऐन मौके पहुंची यहाँ। देखत यह बहिनी, बूढ़ा तो यस कहती हैं, जैसे लागत अपना 10 घंटा पहिलन से जाए के दुआर रखावत ही। हैं नहीं ता, ए जैसे गए हैं वैसे तो अउबे। अरे तब काव करी का, यही है भिनसरवे से बैठी भीड़ लगाई, उहो कहबू कि भारू है गए। हैं, खाना पानी अपने घरे न खाई पी। नाही खा पिया ना, यही नेवता बा, कुल घरन के आइस पहुँचवाए ना रहन सुबेरवा। का जानी बूढ़ा, हम तो बने चने डारेन, केहू बतौबे ना भा उनके हियाँ से नेवता आवा बा। बहिनी जवन मेर फसाई न पे बुढ़िया हमहू के बोले। का हो तू सुबेरवा से करती का रहे हो, आय? बेटवा के बियाह करती है, यतनी तू जौन बाटे उ होई गयो, आय? यतना तोहरे सुधि साखा ना आए बा, यतनी खुशहाली छाए के भाई पट्टीदार भुलाए जाती है, आय? अरे अम्मा, नेवतवा तो हम पहुँचवाए रहन है, तहाँ बेटौनू गए सुबहिये दई के आए सबके हियाँ। अब का जनियन से घरा केहू ना बताए नहीं है बनवारी भैया हरे। कहाँ से बताई है वे, जब उनका चौराहा घूमे छुट्टी मिले जब तक हमसे कहे के रहा, हम मेन मुखिया होई घरे का, जब तक हम जानी हमसे केहू कहबे न भा। ए जा बहिनी, बने ले है फेंकब थोरो, अब खाबे तोहरे सब आपन खात जा। बिहान भिनसारे समय नेवता रहे और का होए। भिनसारे से ना रहे, बिना खाए जाए के ना है ना बाई यहाँ तो। चला लावा भूजत जात बताई, और दखिनहा ही ना आई। का जनी बूढ़ा हम सबके ठेका ले है। ए, आइ गएन बूढ़ा, आइ गएन, काहे तनी हल्ला परी यहाँ? बतावा, तोहरे सब जौन है सुबह काम में झगड़ा कइ लिया थू। केहू देर पहुँचा, केहू सबेर पहुँचा, ऐसे का हुआ था? काहे केहू देर सबेर पहुँचे बहिनी? अगवा सबके गए हैं, सब जनी टाइम पे अउबू ना, बिना बतावा गोतिनियन के आए, पट्टीदरिनियन के आए, ऐसे अकेले लावा भूजली, बिना चार मेहरारू के। जीजी, ये बियाह का करती हैं नाती के, जैसे लागत है हमरे सबका खाए खाए लेती हैं, यही मेर के केहू दुआरे आवत तो का बोला जात है। वही तो रे, हमार मन कहता है ना, यही गोड़े हम उलट के चली जाई। मुला का बताई, वही लड़की के मुँह देखी थे। हैं, ओकरे नैहर के सवाल है, नहीं चलिन जाई। अरे अम्मा, रहा दे तू अब तो। हैं, चला लावा भूजा जाए कि तू तो जाना है लड़ाई ठाड़ी होई गयू। हमरे अम्मो छठिया गए हैं बहिनी, इनके दिमाग उमाग सही रहत ना, बीपी इनके बहुत हाई रहत है। हम इनका तो चुप कराउबू, अपना सब जनी तो महे में जाना है, ठेठी डाई बैठी है, नहीं कि गावत बजावत जा। लागत बा जीजी बैठे उठे के न कहीं है, चला ऐसे बैठी जावा जाए। हैं, अपने सब जैसे उठौआ बीर आई है। तो बहिनी लड़की वैसे देखत है बैठी बा, वहू गुमान नाहीं मिलत बा। हैं, यो भतार काटो बुआ बनी है ना, नोखे के नैहरे में पूछी गई बाटी, अनके कई बहिनिया ना देखाती बा हो, जौन परदेसिनिया बाटे। का जीजी, अब मैं पूछत ही। कहो ललका जीजी, तहार कई दीदी कहाँ गई लालमती? ये बहिनी तो गजब पूछ लिहिस। अरे दखिनहा बहिनी, वे वही तैयार वैयार होती हैं, बड़ा मेकअप वेकअप करत ही, आई शैडो लगावत ही, लाइनर लगावत ही, दका दका बहिनी लगावत ही। हैं, हम तो अपन ऐसे बैठ गए। अच्छा चला, लाइनर वाइनर लागे बाद में, चला पहले लौना भूजा तो बताई। हैं, एक तो जाना है भुजैनी मर गई भतार काटी, उहो ना आई टाइम पे के भूज दिए। आई चला कौनो बात ना अम्मा, बुआ के चाही, बुआ हइये बाटी भुजती नहीं है और का चाही। सब जनी खड़ी का हा, चला कुछ गावा बजावा। देखती है बहिनी, मेरे बूढ़ा के मुँह बनई बा, केतना नीक हम काम आपन अरुआर ली, मुला हमरे बेटवा के बियाहे में ये ऐसे दथन करती है। जब से काम अरुआरा बा हमरे बेटवा के बियाहे, तब से भगवान करे इस बुढ़िया साथ दुश्मने को न मिले। अब लखत का हा, भूजा लौना। देखती है बहिनी, मेरे माई बहिन के भूजे के जीव का लाग गया है। अब वह हमरे दीदी आई हैं, बस नियग आपन पटाई लई हैं। और जहाँ आगी चूल्ही काम ऐसे धंधा करे के बात रहत हुआ, हमहिन कटिया ले दिया थी। हाँ, हाँ, भूजा हो ललका जानी, जल्दी जल्दी कइ लिया बहिनी। हाँ, चला, हाथ चलावा जल्दी जल्दी। गावा जिज्जी, कुछ गउबू ना? कहो अम्मा, चूल्हा उल्हा टीक दी, जब्बे तो लौना भूजा जाए। आखिर दोनों चूल्हवा ठौनिया उनिया सब लागे ना, जने दिना मड़ौना गड़े। अय और का, अबहीं बिटिया के बियाह में सब केहू भुलाए गए हो। पका हाली हाली टीका तौ लावा भूजे। हाँ, हाँ, अम्मा, टीकत ही, टीकत ही। हाँ भौजी, टीकी ले हुआ थे, हम लावा भूजी जल्दी जल्दी, बहुत जोर हमरे आँची लागत बा। का ललका भतार काटा, कैसे सतिने नियग लेबू? बड़की जिज्जी केहू के नाय छोड़ती। काहे छोड़ी बहिनी? और का, यहू मौका छोड़ दिए? हाँ जिज्जी, भूजा भूजा लौना, हम टीकी रहन। लवा भूजो ही नन्ही सोचो चोखड़ी, लवा भूजो। लवा भूजाई ने बागो में देबे, बागो में देबे, बगैचा में देबे, लवा भूजो। लावा भुजाई नेग बागा में देबे, मलिया के संग में शादी रची लवा भुजो। लवा भुजो हे ननदी न सोचो खड़ी लवा भुजो। लावा भुजाई नेग कुअना पे देबे, कुअना पे देबे, कुअना पे देबे, महारा के संग जयमाल पड़ी लवा भुजो। लवा भुजो हे ननदी न सोचो खड़ी लवा भुजो। सुंदर सुघर भुजैनिया, लवा भुजै ननदिया, सुंदर सुघर भुजैनिया, लवा भुजै ननदिया। लावा भुजै ननदी हरवा मांगै, हरवा मांगै, हरवा मांगै। हमरे बीरन की सजिया हो, लवा भुजै ननदिया। सुंदर सुघर भुजैनिया, लवा भुजै ननदिया। लवा भुजै ननदी झुमका मांगै, झुमका मांगै हो, झुमका मांगै। हमरे सजन की सजिया, लवा भुजै ननदिया। हमरे सजन की सजिया, लवा भुजै ननदिया। सुंदर सुघर भुजैया, लवा भुजै ननदिया। लवा भुजै ननदी कंगन मांगै, कंगन मांगै हो चूड़िया मांगै। हमरे देवर की सजिया, लवा भुजै ननदिया। सुंदर सुघर भुजैनिया, लवा भुजै ननदिया। हाँ तो दोस्तों, आज के लिए इतना ही। अगर आप सभी को वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और अगर इसका अगला पार्ट आप लोग देखना चाहते हैं तो कमेंट में बताइएगा।